धाने में के जितना घास देखात बाटे, पूरा के पूरा घास उचार ला, नाहीं त जान लुहु, एमन खाली घासइ होए, धान तो एमन होइ न पाए। अरे हाँ, हाँ, घास उचारे में त हम माहिर बाटी, तोहसे कम हम भले खाइत है, लेकिन देख लिहे, तोहसे तेज उचारब हम। अरे, उ त तोहार शरीरिये देख के पता चलत है भइया कि तू केतना खात हौ। का कहत बाटे? अरे, कुछ कहा का हमका? अरे नाहीं, नाहीं भइया, हम कहाँ कहन तोहें, हम त तोहें कुछ कहबे नाहीं करन। अच्छा, हम त सोचन लागत है हमका कुछ कहा का तू। हाँ? एक काम करा, चला आज हमार तोहार ही धाने खेते में कंपटीशन होइ जाए। कंपटीशन? अरे केथा के हो? अरे हम ई कंपटीशन कहत है कि चला आज धाने में के घास उचार जाए और देखा के ज्यादा घास उचारत है धाने में का। अरे चला चला, कइ लिया कंपटीशन हमसे, हम त हर खेल में माहिर हैं। त एक काम करा, ऊ डाँड़े के किनारे चली जा तू और इधर हम घास उचारत बाटी, देखा के ज्यादा घास उचारत है। हाँ हाँ चला ठीक बाटे, आज तक त हमसे केहू जीते नाहीं पास, तू कहाँ से जीति जाबे? देखो भइया, ई मोटकी का फँसावे के जुगाड़, अगर कोनो काम एके सही से कहा तो करबे नाहीं करत। अब तनिक एसे हम कंपटीशन वाला बात कह दिहन न, आपन रुतबा देखावे के मारी, देखा तो कैसे जुट गए। हाँ? अरे ये मोटकी ये, अरे तोसे हम कहत है कि घास उचारे के, ते पूरा के पूरा ते धनवा उचार डालत है रे। हमार दिमाग ज्यादा तू खराब करा जिन, हम बताइ देत बाटी। घरे हमसे तू का कहत रहा कि चल धान उचारे के बाटे, और ये पहुँचे के बाद उल्टा सीधा बात बतुआत बाटा हमसे। अरे हमार मालिक, अरे हमार मतलब रहा कि धाने में के घास उचारे के, धान ना उचारे के तोहसे हम कहन। तब तोहई ऐसे सीधा सीधा बता दे चाहे कि धाने में के घास उचारे के बाटे। अब हमके का पता, तू हमसे कहा कि धान उचारे के बाटे, तो हम आइके धान उचारे लागेन। अरे अब का बताई हम, तोहरे के नइया मेहरारू जेके मिल जाए न, ओकर पूरा जिंदगी के सोड़ धोइ देन, जिंदगी के सोड़। एक काम कर तू, हमके दे दे तू 1000 रुपया। 1000 रुपया? अरे का करबे 1000 रुपया? अरे हमका दूरी कम देखात है, इही के मारे। अरे, अरे, मारत काहे हो भइया हमका तू? इतना बढ़िया मेहरारू हम, दूरी के का देखबा तू? अरे महारानी, अरे हमार कहे के मतलब है 1000 रुपया दे दे तू। नजदीक के चीज हमका कम देखात है, चश्मा बनवाएत, और दूरियो की चीज हमका कम फरियात है। अच्छा, त एस बतावे चाहे न तोहें कि चश्मा बनवाउबा तू? का बताई हम, बतावे के पहिले तू त चार पाँच हाथ लगाइ देथू। देखा, हमरे पास 1 रुपया बाटे नाय, रक्षाबंधन आइ गवा बाटे, हम जात बाटे अपने भाइन के राखी बान्हे, पैसा वैसा हमरे पास नाय बाटे। हम निरा उराई ना पाउब, हम जात बाटी घरे, हमें तैयारी वैयारी करे के है। का बताई साला, जिंदगी हमार नरक होइ गवा है जिंदगी। अरे का बा भइया बनवारी, अरे राजू, आज तू त बहुत टेंशन में लागत हो यार। अरे का बताई यार, तोर कहावत तो सारे कभउँ कभउँ एकदम सही होइ जात है। अरे हमका ई बताओ, ई तोहरे चेहरवा पे कैसन बड़ा लागे बीगे के निशान है हो, और कैसन बड़ा केहचा माटी लाग बा तोहरे चेहरवा पे? अरे याद कर ते 10 साल पहिले वाली बात। 10 साल पहिले वाली बात? बनवारी भइया, हमके याद तो नाहीं आवत है यार कुछ। रुक, हम तोका बताइत है। तै 10 साल पहिले हमसे कहे रहे ना कि बनवारी भइया, शादी उदी कइ लियो, खाना पीना तोहार बनावे के जिम्मेदारी खतम होइ जाई, और जौन तोहार पैर ओर इतना दर्द करत है, तब तोहार केहू पैर ओर दबावे वाला आई जाई, और तोहें कपड़ा वपड़ा ना पछारे के पड़ी। अरे हाँ, हाँ बनवारी भइया, अरे हम त कहे रहन। अरे, ई पूरा के पूरा खेला जितना है, उल्टा हो गया है। अब पूरा के पूरा चीज हमका करे के पड़त है। अब देखो बनवारी भइया, अब शादी बियाह के पहिले केहू के जानत थोड़ी ना है कि कैसन है, कैसन नाही है। अब शादी बियाह भए के बादे पता चलत है कैसन सहूर पाती है, कैसन नाही है। का बताई, हमार तो साला जिंदगी नरक होइ गवा है।